सामान खरीदे आवत, हम तो जानत रहे कि तोका सामान वही ना खरीदे, तू तो बड़ा नीक नीक। तो मेहरारू करे, का करबे पैसा, का करबे? तब भाई दिन इतना और बची है, तनकिया ली ले गई। कमलेश बेटवा, अबे लकड़िया ना धे पाया सब? नहीं बाबू, धइ दे, इतने बची है। इहो धइ दे, धाने के खेते में खाद डावे के है, उहाँ जा खदिया डाल दे। अच्छा ठीक है, ठीक है, एक लकड़ी धइ दी फिर। हाँ। कहत ही, करवा चौथ हम भूखी रहब, सामान लाई दे। अच्छा ले आ देबे। अच्छा ले ना दे, ला दे, सबके पतो भूखी रहती, हमरो पतो भूखी बा, उ जौन कहत बा, ओकर सामान पूरा लाई दे। तो ऐसा करा, तू जा घरे पेन और कॉपी लेके आवा, लिख दे और पूरा सामान ले आ दे तो जा। ठीक है। जा घरे। कहत ही बाबू, पैसवा दे। कहाँ से हम पैसवा दी? न कमात ही, न धमात ही, तू कमात ह, तो हम मेहरारू आ जा ले के दे, हम कहाँ से ले के पैसे दी? तो अब हमका कर्जा लेके पड़े। कर्जा ले, चाहे जौन करे, ओकर लाई के सामान दे। अच्छा, तो रहा देते हम लकड़ी हर यहीं पड़ी रहत है, हम जाते ही। हाँ, जा लाई के ओकर सामान लाई के दे पहले। जाते हैं। कहो, हियाँ आई बैठा हा, कल आ करवा चौथ, कौनो अता पता है तोका, सुध साखा है? केथा सुध साखा? जाए के सामान लाए द्या। ले आ देब, काहे इतना गरमात गया है? लाए देब ना, लाए दिया। चल ले आ देब। ले पहले सामान आ लिखा। हे भगवान। हाँ, बोला। 5000 वाली बनारसी साड़ी। हाँ? चौकत का हा? अरे, 5000 वाली साड़ी? और का? 500 वाली में काम चलाए ले। भगवान रिसियाए जइहें, तोहार उमर कम होइ जाए। फोन आवत रहन। 5000 वाली साड़ी बनारसी और 5 दर्जन चूड़ी। 5 दर्जन पूड़ी। पूड़ी ना है, चूड़ी। 5 दर्जन पूड़ी, चूड़ी। 5 किलो मिठाई। 5 किलो मिठाई। पाँच रंग का फल। पाँच रंग का फल। और करवा और चलनी। करवा और चलनी, चलनी में का करबू? उही के तोहका देखब। अरे वैसे बैठा ही देख लिया का। अरे नदिगाड़ू, चलनी से देखा जात है, नाहीं भगवान रिसियाई जइहैं, तो आ उमर कम होइ जाए। अच्छा, चलनी। हाँ। करवा और चलनी, हाँ। और सोने का हार। चौकत का हा? अरे सोने क हार गिलटिन वाले में काम चलाए ले। सोना शुभ माना जात है, अगर सोना न रहे ना तो भगवान रिसियाए जइहैं, तोहार उमर कम होइ जाए। चल। अच्छा, ई बतावा, सब सामान पूरा होइ गया ना? अब हाँ, लिखत बा। और ई बतावा, सबसे पहिले का लउबे? कर्जा लाउब। कर्जा नहीं, सही सही बतावा, सबसे पहिले सामान का लउबे? कर्जा लाउब, बताओ तो ही। अच्छा, चलो ठीक है, सामान लिख लिहे हा। हाँ। जा लेके आओ पहिले सामान जल्दी से बाजार से। कर्जा ले तब तो ले आउब सामान। अब चाहे कर्जा ले चाहे जौन करा, मगर हमका सामान चाहिए, हम भूखी रहब तो बस। ले जा, पहिले आई। ठीक है, जा जल्दी समय से लेके लौटी आया। अरे, ए! का बा? कि हम ले आउ, झोला ओला देबू? हाँ, रुका, हम देत हई झोला। हाँ, ले आवा। का जनी कितना देर करती हाँ? अबू झोलवा लेके? आवत ही, इतना चिल्लात काहे बाटे? ले। आ जितना सामान कहे है, याद से, बिसरे के ना चाहिए कुछ। अरे, लिखे तो वही। हाँ, ठीक है। चला, ठीक है, जाई हम लेत आई। जा। ई का करती है हम आई? अरे, खाबू आबू कुछ की, कहाँ का कापी किताब ले घूमत है? अरे माई, कल करवा चौथ जाता है। अच्छा। उहे सामान ग रहे लिखावे। अच्छा। आ नाहीं तो बेटवा भूल जाए। अच्छा। आ सामान लइहे ना तो हम भूखी कैसे रहबे? अच्छा। खाऊ हो कि नाहीं? अबे खाए नाहीं, तू खाबू न का? खाबे। अच्छा चलो ठीक है। हाँ। रखा बल्टिया, लोटवा धइ दे, हम खनवा निकारत ही। अच्छा, ठीक है। गजब वंदना बनावत है वीडियो, वंदना ब्लॉग 751। मस्त मस्त वीडियो आवत तो है यार। हाँ। हाँ हो भाई बा। हाँ, ये वीडियो देखत है यार। जय राम। जय राम। कहाँ हेर हेर तो कहिया आए हम। अरे ही किनारे रही तो कॉमेडी समेडी देखत रही तो मैं सब डिस्टर्ब करत है। कहत ही? तोसे काम पड़ गयो भाई बा। का बा बतावा? हमका पैसा चाहिए। पैसा? हाँ। का करबे तू पैसा? पैसा के जरूरत है, बिहान करवा चौथ ही आते है। अरे तो हमारे मेहरारू लड़के ना आया है। अरे भाई, इज्जत राख लिया, मेहरारू इतना हैरान कर जाए, बहुत तो सामान मेहरारू हम राख ली। अब माँ मदद कर दिया। अपन माँ इज्जतिये राख ली। अरे, उहे इज्जतिये भाई, पैसवा दे दे भाई। ना तो बहुत बिगड़े भाई। यार, कैश ना लेहे यही। जा तू, जहाँ जाए सामान वाले, तोका जौन काम होए, हाँ। तू हमरे लगे फोन करा, नहीं तो उठा स्कैनर पे भेज दे। चला, ठीक है। ठीक है ना, अब लगे कैश ना लगे चली, जानता है भाई, घरे जा तो मेहरारू करे, का करबे पैसा, का करबे? सही कहा था भाई। हाँ। तो जाई हम वहीं बाजार में, हाँ? हाँ, मेरे लगे फोन करे, हम तोका भेज देबे। ठीक है। ठीक है, जय राम। जय राम भाई। चली, काम हो गया है। गजब वीडियो है, डिस्टर्ब कर दिया, इतना मस्त मस्त वीडियो बनावत यहाँ बंदा ना। चला जना, पैसा भेज देन बेचारू, माँ इज्जत राख लेहन, इतना सामान खरीद ली, नहीं तो भाई मेहरारू बिगड़ी जात। अरे भौजी का हमार कहवा कजरवा, सबका दीवाना बनौले बा। साया ऊपर साड़ी पहिनी, बिछिया जब सजौले बा। भौजी का हमार कहवा कजरवा, सबका दीवाना बनौले बा। भौजी का हमार कहवा कजरवा। अबे इतनी जून होई गया, अब आएन ना, न जानी का करत हा। लागत है पूरा बजरिये खरीदे लागेन का। कहाँ गऊ? आवा, तोहार सामान ले आई है। का बा? लागत है आई गए। चली देखी समनवा का का लाए हैं। अरे राम, कितना पैसा होई, करवा चौथ महक सामान ले ले दी ससुर के का। कहत है, सामानो सब लाए दे है? सब ले आ दे ही या, तो हाई हेनन सब जौन है, या। हाँ हो, हैं? चूड़िया तो बड़ा गजब के लाए है। या, हेनन सब ले आए ही। हाँ, अब इनका कितना बड़ी अच्छी अच्छी है। अब कितना तो है, हर वो सब या बात है, ये सब सामानवा। ए, तोका सामान खरीदे आवत, हम तो जानत रहे कि तोका सामान वही ना खरीदे, तू तो बड़ा नीक नीक। और सड़िया उड़िया? सड़िया ये, या हेमा बा, या का सब झोलो में से भर ली इनका मोच के। अबे हाँ। अपन ले जा, वहीं देखू। चला ठीक है। हाँ, अब आ जा, ठीक है? हाँ, हाँ। चला ठीक है। तो हम चलिए, कुछ काम हम कर ली। हाँ, जा। जा तहा जा, समय से लौट आया, आटा ओटा सान देहा। हम ही ना आटा साना। अरे पूरी सब्जी बनवे के है और दत निपोरा बनवे के है। दत निपोरा का हवा? अरे उहे जौन अटवा, चौरा क अटवा का और दलिया के बनत है। ओका दत निपोसा कहत हैं, फरा कहत हैं। अरे उहे। हाँ। हाँ, समय से लौट आया। चला ठीक है, जा फिर आ जाबे। तो वाले। अब वहीं आटा सानी, भिनसारे कह देंगे बर्तनवा माजे के है, बर्तनवा माजी, यह करवा चौथ से बाजू है, जात ही हम।